राम बाबू, बाबू। खुश रहा बेटवा। अरे बहुत भले आ गया, बड़े मौके से आ गया बेटू। हाँ, धनो उनो पाक ग रहा, ओका काटे के रहा। अरे बाबू, हमका उ ना, हम आए करवा चौथ बिना। करवा चौथ कहत रहे, हमका छुट्टिए ना मिलती है, करवा चौथ मनावे आए हैं। का भाई ले? बाबू, मिठाई आटे। ले, तई खाई पानी पी तो। दी, तोका चापे बिना ना आया है। पूरा बिना। देखा था कैसे बोलत के, हाँ? ऐसे बोले चाहिए? चापा है, हुरा नहीं यार, रसिया है। बाबू जान का बताई। अरे राम हो, बहुत तकलीफ है, का बताई, केहू देखाता ही नहीं। बेटवा परदेस में है, बुलवा ली तो ठीक रहा, जनाता है मर जाब। ई दहिजरक नाती मरव नाई जात है, यही दिन भे खोखत पादत रहत है। ते दहिजरक नाती के मौत न जानी कब। परदेस में है, बुलवा ली। आई के बात का हम बताई, इसे हग मूत के यहीं पचाई मचा दे रही है। देखता, इतनी खांसी आवत है, एक जनी घरे में घुसी है, और इन्हें कि ले मैं पानी वानी दे दे, गोहरा न, हे दुल्हनिया, ऐसा ये गिलास पानी ले, तो मार खांसी आवत है। का हो काका? हाँ भैया। ई का बा, बहुत खांसत ओसत है यार। बहुत तबीयत गड़बड़ है, बहुत खांसी परेशान के है। तबीयत ज्यादा गड़बड़ हो, बुआ के बुला लिया एक दिन। बुआ का रह देते, तई अपने मौसी के पठा देते, तो हम टिकाई जाए। का मजाक करे यार काका? तू तो मजाक करता है बेटवा। कौन हम मजाक करे तोसी? और का, बुआ? अरे बुआ बुलाए ले, बुलाए ले, बुआ के सेवा पानी करे, हमरे कहा था ही। हाँ तो, वो आए ना पइहैं, उनके घरे इमरजेंसी आए। का बुआ के लड़के होइया है, का जरूरत? मारा सर, मजाक करता है, हमारी तबीयत गड़बड़ा है। मजाक ना करता ही। अरे। का होता है? काहे ना पइहैं, तू बीमार है तो बने करिए। अरे उनके घरे केउ ना बा? भौजी यहाँ उनका बुला दे। भौजी देखत तो हाथ दुई फेरा गोहरा है। ना सुनती हैं? वो सुनबे ना करती हैं, एक गिलास पानी मांगे। बेचारो घर में परेशान हुई। भैया के लगे फोन लगा दी का? हाँ साहब, फोन लगाओ हमारे भैया के लगे। सब घंटी जाती है। हेलो, हाँ भैया जयराम। अरे रुका रहा बे, रच के बतला देबे, खांस के बहा देता है। ए, तो काम जान का खांसी भैया? खांसी आवत है तो का करी? काका की तबीयत बहुत खराब यह है हो। अरे यार, खांसत हमारे इनके खांसी आवत है एकदम, हमका लगता है दमा हो गया इनके। अरे का कहता है ये ला हमका? ले बतला ले ना उसे। देखे ना है मोबाइल में घुस गए। कुछ बताउबे कि खसबे करबे? अरे जब खसिए आवत है तो का बताए? हाँ भैया, तई चला उठे, हमार बहुत तबीयत गड़बड़ है। और जौन आटे धनो सनो पाक गा है और काटे के है, और का उते कटा पिटाई देते, हम तो कुछ कह नहीं पाऊ। कौनो तरह खाद उद ले आए, छीटे और ओकरी बाद पानी लगाए। अब तैयार हो गया है, माई हिम्मत ना ने। आराम से, बस, बस। ले बता दे, तो सही। हाँ, भैया। अरे, भौजी, यहाँ घर में कुछ करते हैं, का करें, दिन अब खांसते रहते हैं, कब तक नहीं देते। हाँ भैया, का कहता? ना पउबे? का कहता ना आए पइहैं? छुट्टी ना मिलती है उनका, काका आए ना पइहैं हो। अरे, सब इतना मेहनत के हम, सब नाश हो गए, हमार तबीयत गड़बड़ है। अब का करें, कहा था छुट्टी ना मिलती है। ठीक है भैया, अपन नौकरी देखो, हमारे सब धान सान सब बर्बाद हो गए। अरे, तोहका धान एक लाख दिया, काका, उनका नौकरी छूट जाए अगर चलाएंगे तो। का करी, हमारी बहुत तबीयत गड़बड़ है, कैसे उतना मनई सनई से कटावा। पाक गा है, लटक गा है। चलो ठीक है भैया, ठीक है काका, हम चलते हैं फिर। हाँ, चला। आराम से देख ले रे, भौजी को बुला ले, सेवा पानी करा ले रे इसके। भौजी ने सुनिए, कहता ही फिर चला आया। हाँ, हाँ, ठीक है, आओ। हेलो, हाँ बाबू, का भवा? अब खांसी खोर्रा नहीं आए संझा सबेरे? चार रोटी सबेरे, चार रोटी संझा की पेल पेल ऐसे मोटान आगत अहिले। आयो रे माँ। आवे के ना आया है, 4 दिन बचा है करवा चौथ, उहे करवा चौथ पे आया। तोहका कौन काम है? सबेरे संझा हमका का, फालतू दिमाग ना खराब करा, ठीक है? रखा फोन। अरे राम, बड़ी गतिया है, यही विपतिया में केहू नहीं साथी। राम बुढ़ाई बेरिया, खोखी खटिया पे सतावे, राम बुढ़ाई बेरिया। हाँ भाई, अरे राम। जय राम भाई। जय राम, जय राम। कल बहुत खांसत है। बहुत तबीयत गड़बड़ है, बहुत खांसी आवत है। एक दिन एक फोन लगाए बेटा, उन्हों परदेस में हाँ, और अउबे न करिहैं, छुट्टी नहीं मिली, धान पाक गवा, के काटे के करे। एक ठी पतोह है, गोहराए बनाए सुनत। अरे पानी, पानी मांगत रहा, वो अपन वैसे कतो पहुड़ी होए, मोबाइल उहे देखत होए बस। उहे हम भइवा देखे तोहार धनवा एकदम पाक के होइ गया। अरे यार, काटे लायक भवा नहीं, देखत है बदरी बुनी होत है, सब गिरे, सब सर गए वही में की। और उहे देखे तोहार खांसी मार। अच्छा, ये बतावा। कहते हैं, कुछ जुगाड़ करते, मनई उनई कहि के हमारे धनवा कटवा देते हैं यार। मनई तो ना मिलत है भइवा, कहते तो आधा तू ले लेते, आधा हमइन काट दे। यार, सर जे वही में, खेते में पास हो जे, और चले, आधा इनका दे दिया, अब इतनी मेहनत के ही तो का आधा दे दी, और काट के वैसे आधा ले गया। चला जा यहाँ से, चला जा, भाग जा। ये यार, नहीं, भाई, सब मार दे। सब खतम हो गया, चला जाए, लेकिन तोहका आधा पावत है, तबो ना सन तोहका। हाँ। जा भाई, कटवावा तू। भाग से। ए, दवैया दे दे रे, काम मर गया, तब दवैया आए तो है। ओए, घुसी रहू घरे में। ले पकड़ा दवैया, नटाई चीर के बहा देता है। ले पकड़ा पानी। दवैया बिना इतना व्याकुल हम मरी ना जाता। हाँ, ये मनौबा करबू, तोका फैलवा रात हो जाए, चार जनी आवे, बैठ के बतला चार गाल, ये तोका नीके लागत ना। हाँ, हाँ, कहे बिना हम गाँव भर में जात ही ना रेंगे। और का? अरे राम। राम बाबू, बाबू। खुश रहा बेटवा। अरे बहुत भले आ गया, बड़े मौके से आ गया बेटवा। हाँ। हाँ, धनो उनो पाक ग रहा, ओका काटे के रहा। अरे बाबू, हमका उ ना, हम आए करवा चौथ बिना। करवा चौथ कहत रहे न, हमका छुट्टिए ना मिलती है। ए, करवा चौथ मनावे आए हैं, धान सान के बरे ना है ना काटे के बरे। देखा सर, हम फोन किहे, केतना तबीयत गड़बड़ बा, तब इनका छुट्टी ना मिलत रही, कहें छुट्टिए ना मिलती है। अब मेहरारू फोन किहिस करवा चौथ बरे, तो चला आए हैं, करवा चौथ मनावे आए हैं। इनके हमरे मरे जे का कौनो ठिकाना ना बा, मर जाई तो भले रहा। करवा चौथ बरे आए हैं, हमरे दिक्के बरे ना आए हैं। कहाँ जाता है रे? आवत है बाबू, बाजार से तनी। अब तो मान तोहरे बाजार काम लाग गए। हाँ, मेहरारू सामान मंगवाए हुए ना। खेते बारी कौनो चिंता है ना। लौट गया बजरिया से? हाँ, लौट गया। ए तो चला जाता है घर में सीधा, कुछ बतौते ना आया। अच्छा, दराती उराती ना रही, ओकरे बरे कर रहे। हाँ, भले है, धनवा काटे के है ना। ए, कहाँ रे फिर? अरे, आवत है बाबू। अरे, कहाँ से आवत है, कुछ बतौते? अरे, घर बाजार का करे जाता है? का का मंगवावत है? आ देखा, फिर एक झोला लग जात बा। भाई, पता ही लागे का लेवत यहाँ और का मंगवावत यहाँ। का करता है घर में? बहरवा उबे की घर में घुसुरे जाबे? होए, आई तो आए, फिर होए, चला जाए। कहाँ रे? अरे, आओ, बाजार, बाजार काम है। अरे, बाजार में कितना काम है? बोला है, सुनते ना आया है, बोलते ना आया है। का भाई ले? बाबू, मिठाई आटे। ले, तई खाई पानी पी तो। जी। तोका चापे बिना ना आया। पूछे भी ना आया। देखा था कैसे बोलत है? ऐसे बोले चाहिए? चापा है, हुरे निहारत है। सहूर है इनका, का बताई। इनका समझाई दे। समझा दे। अब आए यहाँ पता लागे, खूब बोलत रहू। सब सामान हमारे आ गए भैया। तू बाबू कैसे बोल दू, ऐसे तोका बोले चाहिए? अरे गुस्सा लाग रही, भूल से मुँहे से निकल गया। तोका का करे के, हमका कहीं कहीं मेहरारू मूड़े चढ़ाए ले हैं यहाँ। हाँ, कहा तो सही है। सब सामान तो है, आई है ना? हाँ। या साड़ी लाई, देखा साड़ी, कितनी स्टैंडर्ड साड़ी है, 3500 का आई साड़ी। हाँ, तो इसे साड़ियो है ना? हाँ, मिठाई या केसरवानी खींच लाई, देखत ये, हाँ, बहुत महंगी दे हैं, 750 रुपये किलो दे हैं। होए था ये। और चूड़ी सूड़ी तो है, सब सामान यहाँ में आ, ठीक है ना? ठीक है। अपन धइ ले ना। ठीक। सब भैया पूजा पाठ हो गया तो करवा चौथ को ना? हाँ, हाँ। चला ठीक है। अगर हो तो कुछ पैसा दे देते। हाँ, पैसा दे देबे तोका बहिना। ठीक है। ठीक है। ठीक है, अब चलते हैं यहाँ, करवा चौथ तो है बीत के भैया, तुम्हें कुछ पैसा कौड़ी दे दी ना। हाँ। ले इतना आहा रखे रहा, बाबूजी से दवाई ववाई लावे कम पड़े आपन, उनका फोन करू, बाबू दवाई ले आ जाऊ बराबर आए। ठीक है। हाँ, खांसत उंसत रहत है ना, उ सब दिखाए लू, जाँच वाँच कराए लू, हमका कौनो सूरत एक दिन के छुट्टिए मिली। ठीक है, चलते हैं, हाँ? ठीक। जाते बाबू, लगी। खुश रह, कहाँ हो? किस बेग हो गए चले? जाते बाबू, एक दिन के छुट्टी मिली रह, जाते ड्यूटी हम। अरे यार, धनवा नोन ना कटा हुआ। धाने खातिर छुट्टी ना मिली रहा, करवा चौथ खातिर एक दिन की छुट्टी नहीं मिली रहा। करवा चौथ मनावा यार, मेहरारू को साथ। बताओ ले, धान कटावे जिनके छुट्टी ना जाए तो सारे के सारे दे हुए हैं। हम उन्हों काटब, हमारी तबीयत गड़बड़ है।